अरे, एका रहइ दे, हम कहत ही। रुक जा, खा ली बात क्या है? अरे भैया, हम कहत ही जिन खाए का। हाँ, बतावा, का कहत है? अरे, कहत रहे का जिन खाए, एमा माछी मरी रही एक ठे। कहो, कैसे होए ई सब? हम तो कहत है, अगर नॉर्मल होइ जाए, ठीक है, ना तो ऑपरेशन कराए के होगा। हमेशा दिमाग जिन खराब कर कर, नहीं तो एक हाथ मारे, मुँह भर माटी खाए लेबे। बता, बता। का, कैसे होए? हम तो एक बात कही मनबे। बतावा। ज्यादा 10-11 मिनट लागे, घड़ी के देखा हुआ जादुओ ना। हम तो कहते लेता मारा लपाक से माज मोज के धई दे। माज मोज के धई दे। ई काम तो तू करत है, भौजी करवावत ही। अरे तो का हुआ, तू ना कह सकता है, कोनो शर्म है का है मैं? ना है, तू बहुत तेज करत है ना, कहे ना रहे, 10 मिनट लागे, कितना टाइम लागे? लॉकडाउन से सीखे रहे, जल्दी धोए दे। अरे तो का होत है, माई हरे सब घर में ले आई है, कोनो निकलती नहीं ना यार, क्या साफ कर ले यार। सब रसगुल्ला के रस्सी खाए खाए मतुआन है। अब बतावा, गाँव वाले परसल लइ जाए, खूब खाएन, ओकरे बाद धोवे के टाइम में केहू निचकाते नहीं ने। सही कहत है यार। हम तो कहते एक काम करा। का? जाता गाँव में एक आध मिला, दू मिला पकड़ लगते हैं। का जाई गाँव वाले बोला, भाई के वही है ना, वो तेल लगवाई है सब। अरे यार, जो 5 लीटर बैल कोली ली ना हो, का हुए? अब तू हमारा दिमाग खराब करता है। मतलब पगलात है का? पगलात हबे यार तू। के वही है ना भाई काम करे। अरे कौनो तो बहाना करके ला सकत है, कैसे नहीं है बतावत है? तू ही चला जा, हम कहत ही। यार जा देखा, तोहार सब जानते हैं जमत गाँव, जा देख के लइ आवा। जमत लइ आवा, जा तो यहीं है, यहीं नहीं है तो हम का भाई जबरदस्ती लिया के ऊपर? जा देखा फिर। अरे राम हो। कहो सत्यम, सत्यम। हाँ। हियाँ आवा। का भा? कादी खाली है का तू? हाँ, का भा? थोड़ा काम रह, कह देते, जौन हो अपन नगद पैसे ले ले तुरंत। हाँ, चला। चला ठीक है यार, तोसे बढ़िया आदमी कहाँ मिली। का भा, कौन काम हुआ? ई सब जौन पत्तल गिलास देखत हा? हाँ। एका सब बिन डवा यार, वहीं गड़ही में बहाय दे, नहीं तो एका फूंक दे किनारे, हाँ? कितना पैसा दे कहत रहे? अरे जौन लेखो ले ले, अपन 250-300 दिहाड़ी के हिसाब से, और कितना लेबे? हजारों 2000 देबे तबो न करब, जा आप करा कइ ले, समझे? अरे संझो खाया रसगुल्ला यार, हियाँ आवा यार। हम ना करब। जिन ना करते। का कर दिया भौजी? कुछ ना भैया, सेल्फी लेत रहे। का भा? का बा, का रसगुल्ला बचा है, पनीर हम लोग आती उठाए लावा। अभी बचा बा? हाय, बचा हवा, ढेर बनवा दिन रे, हमके खराब होइला, गाँव वाले खा ले यहाँ पर। हम तो संजोग दुई बाल्टी लेके आ रहे। का? रसगुल्लवा। दुई बाल्टी? हाँ। चोरा के लाए रहू का तू? अरे, वो चोरा के ना लाए रहे, गए रहे वहीं पानी भरा। हाँ। खाना खाउतिन रहे हम छता पे। अच्छा। गए पनिया लाओ तो देखी रसगुल्लवा रहा, हमके लाओ खसकाए दी फिर। पता मतलब नहीं सुबेरे मिले कि ना मिले। मतलब एक बाल्टी के दुई बाल्टी लाओ? दुई बाल्टी लाए। आहा, चोट्टिन का तू। तो माता चोट्टिन ना, अब शरीर ये देखत बाटे हमें। ये रसगुल्ला के शरीर बनाया है। हाँ, तो फिर। तो का करबू, रहे देबू, ना लाबू फिर? नाही, चलता ही ला लेना थोड़ थोड़ा और। बर्तन ले लेता तो हम गौनम सहेज दे, वैसे काम है थोड़ के। चला ठीक बा। ठीक। ओए, कहाँ ही चलू? पानी लावता। इतनी बड़ी बाल्टी में पानी लउबू? हाँ। अरे भैया, कैसे यार तू इतनी बड़ी बाल्टी में पानी लउबू? सब दिन इतनी बड़ी बाल्टी में पानी ढोए हा। वो आज हिम्मत बनाए ही ना। कैसे तोहरे हिम्मत आइ गए इतनी बड़ी बाल्टी उठावे? तू तो कहत रहू हमार कमर में चुक जात। शरीरिया देखे अपन सोचे विचारे हमके इतनी बड़ी बाल्टी में पानी लाउब अब। अच्छा। हाँ। चला, जब से आदमी के दिमाग खुल जाए बस। का हमारे पास दिमाग ना बा का? बहुत चला बतावा। बहुत दिमाग बाटे, जल्दी लेके आओ पानी। ठीक बा। अनुपम भाई। हाँ भाई। एक काम रहा यार, बहुत उम्मीद से आई, का होइए? काम बताओ, तोहरे बिना तो हमार जान हाजिर है। अरे बे, तोहार जान हम का करब, लगे तोरे वैसे दम की बीमारी है। यार, ये तू उल्टा बोलत है। उल्टा ना, काम होइए? हाँ, होइए। आओ, चला फिर दिखाई दी। तोका अपने काम से मतलब है ना? ठीक है। ई दुआर देखत हा पूरा ना? देखत तो ये बहुत कबाड़ है। हाथ लेके फटाफट बहार दे, एकदम साफ कर देता हूँ। ई बिना हमको बुलाया है? का भाई, साफ कर दे तो वो रसगुल्ला खियाई देब ना। वक्त क्या रसगुल्ला चुक गा है। हाँ, तो देखा था टेंट के पीछे पेलम पेल मचाए, बताए देबे करब चुक गा है। तीन ठे तो खाए है। तीन ठीक है, तीन ठीक कम है। चला ठीक है, जा लाओ, खाए लेब तो बहरब। खाए लेबे तो बहरबे? तो? पहले बहारा लेके आवत आई हम। चला ठीक है। चला बहारा। कहो, ए, हियाँ आवा। का बा? इहे आदत तो हमका एक पैसे के ना नीक लागत है। का भा बे? बर्तन ना धोवे के हो जाता भौजी के, तू धोती धोवे अब। अब भाई ये ऊपर फेंक देब सारे वहीं, एकदम ससर के मर गया बे मूर्छन कौआ हमारे तो। का बाटे? हम धोवे ना जात ही। तब का करे जात है? ओए मगाए हैं, उहे ले जाते दे। दे जात है, जा देखिए अब। असल अब चार पाँच सड़ुआइन यहाँ धोती है, सब पूरा सिस्टम है बा पूरा। जा देखिए अब, तुहिन धोई दे ना। अब मैं धोई दे। ओ हाँ, मिलेन? मिले तो है आदमी वो। कहाँ चला गया? अब तो साथ झड़ुइया वहीं फेंके है। अरे अबे कहे बहारा यार, बहारत रहा, कहाँ चला गया? जा देख, क्या देखा हम थे क्या होता ही, देख, देख। कबे हियाँ का करता है? भैया कुछ ना, हम कहे बर्तनों जूठो धो दी। दुआर बहारे न पाया कि हियाँ डेगे में आया हाथ डालता है। का भा? अरे डेगे में काम क्या हेरता है ये? का करता है हो? कुछ ना भैया, हम कहे बर्तनों जूठो ले जी धो दी। ये हमका रसगुल्ला हेरत रहा है। ए सरऊ, कल टेंट के पीछे गिलास में रसगुल्ला ढोवत रहे खूबे। हमरे माई मंगाए रहे। माई मंगाए रहे तो माई भेज दा खाए रसगुल्ला जितना खाए कोई ना। तू चोरी लगावत है। का करे आए हैं हियाँ? दुआर बहारे के बुलाए हैं। जा हुआँ बहारा, अच्छा नहीं हुआँ देखावत है, गाय भैया का है? ए नहीं तो है ना कि बताओ हेरत है डेगे में। जा भाई रसगुल्ला खाए मिले। ठीक है। बर्फी मुँह लेके रसगुल्ला खाए आए हैं। चला, दुआर बहारी न पाए हैं, आए हैं। कहाँ बाल्टी लेके जाती है भौजी? तुहिन तो बुलाया भैया रसगुल्ला लेबी ना। अरे तोरे घर में कौनो ड्रम बखार होत उठाए ले, तू लाए है इतनी बड़ी बाल्टी। तो का बा, तुहिन तो कहे बच्चा बाटे ले आए हम। अरे तो खोरिये गिलास के इतना बड़ा तू बाल्टी लेके आया है। काहे कहे बच्चा बा फिर? चला रसगुल्ला दे दे पहले, ई डेगा को धोवे के सब धोए देता हूँ। इतना पूरा डेग वो हम धोब? और के धोए? तोका देखात ना बा, इतनी अच्छी हम साड़ी पहने ही। चला कथरी लगाए लिहू ना, ए मुलावा। एका सब धोवा हम लावत है रसगुल्ला। हमसे बड़ा बड़ा तो डेगे बाई। तू घरे से पानी लावे निकली रहू, का करतिया हियाँ? इहे डेगा माजे लागे है। डेगा तोहका के माजे कहिस? ओ नहीं भैया कहन कि डेगा माज दे तोका रसगुल्ला देब। आ तोहार रसगुल्ला से कबो पेट भरे कि ना भरे? आ तुम बोलाए रहन रसगुल्ला लेबे ना चलिए तो का भा? एकदम दिमाग तोहार खराब होइ गया है। भौजी रसगुल्ला लाए ही। देखत बाटे पूरी बाल्टी भर के लाए बाटे रसगुल्ला। बस ये रसगुल्ला खा, कबो अघाबू तो है ही ना रसगुल्ला से। ज्यादा बोला ना करो। है ना, वो क्या भैया, ये तो इधर तो क्या है, तो मार दे पका दे, है ना, वो क्या है ना? हाँ, हाँ, हाँ। तोहार दिमाग खराब है का यार? का कहते हमारा दिमाग खराब है? का भा? एका हम माजब? का करे आए है यार, इनका समझावा ना भाई, देबे खान पलट के खा ले भाई, मुर्सन के मैं तो। अरे तो ज्यादा टर्राया ना, बताए देते ही तोका। ऊंची आवाज में बात करा, ऊंचे चढ़ के 2 इंची बताए देता है, भले नीचे ही दबाए दे भोड़ा। एका के कहिस मजवावे किनसी? हम कहे आए, हम कहे बतावा। अरे यार, इतना हमसे नहीं गिराई, ठीक है? लतवा टाइल पैपिए तोड़ी हम कहले, हाँ, बोला। पंपिए तोड़ डाउक, ज्यादा बोलबे, बता देते हैं। मुंह तोड़ दे, तेरे से, ए, ए, सो जावे तू। हाँ यार, धोई दे, दिहाड़ी ले ले है अपन। अरे यार, तू चला हमरे हियाँ धोवा, हमसे दिहाड़ी ला, ठीक है? तोरे के कुछ पड़त, हम सब ना माजी धोइत का, काम ना करित का? हाँ, तो हमार दिहाड़ी क कौन बात होई गे? हाँ। आवत है, खाए के चला जाता है, आराम से टांग बाय के सोई जात है। हाँ, तुहूँ आवत है, खाए के जाए के सोई तोरे जात। कहे ना बतावत है, पूरा काम लेत है, कुछ पड़त तो। यार, नहीं की वजह से बात सुने के पड़ती है ना, इतनी बात हम सुनित नहीं, केहू बता देते। झेलबे उनका, अबे ऐसे ना, अबे बहुत झेलबे उनका तू। अच्छा, रसगुल्ला लइ ला, चला। लइके आवा आपन रसगुल्ला, हम ना लइ जाब। हम तो लइके अउबे करब। मेहरारू झेले का देख से ना, मामूली बात है। जान ले कि मुकदमा केस चलत है कहीं। अरे चला, तू बचा है बहुत आए। कहाँ चली? कैसे कैसे मनई लगे आवत है यार, यार। यही मेरे हम कहे ना जा बोला, तब कहबे जा, चला जा, बड़ा होए के अपना ना जाबे। रसगुल्ला दे दे भर के, गरुआ था ढोवत चली जाती है। हटा, तनी बगल हो जाए दे। हाँ, जा, जा, जा। जा तू ना, का ऊपर से चढ़ के जाबू का? का करबे अब? चला जल्दी, अपना जौन कीन, अपने कीन के। दिमाग खराब कइ के रख दे हैं। हुआँ चली गए हैं नाक कटावे हमारे। बतावा ले। आई गऊ? हाँ, आई गए। आई गऊ, जाना हुआँ कौनो जंग जीत के आई गए बाटू। जान ले के जंग जीत के आवत है। का जनी कौन जंग जीते गए रहू हुआँ, इज्जत हमार एकदम मारू सब मिट्टी में मिलाए दी। चला जा, जा, जौन होई गए, होई गए, एक बात बताई? हाँ। बहुत अच्छे समय पे चला आया, बर्तनों ना माजे के बाद बाल्टी रसगुल्लो मिल गए। अरे दिमाग हमार खराब रहन जान लग, जौन हम टाइम पे पहुँच गए। नहीं, दिमाग तो सही रहा। तोसी मजबौते न कस के तब समझ में आवत। चला अब ना जा करब। अच्छा छोड़ा, एक काम करा, एक गिलास पानी लाओ, लाओ पानी पी ली। अच्छा तू खाबे? अरे चेक कर ली। चला ठीक बा। ए, दौड़ी आ जल्दी। का भा? का भा का? असल में हमार मन ना कहता खाए, तू खाई ले। एक ही खाई लिया। अरे नाही, मन नाही। अरे खाई ले, एक ही। लइ ले, लइ ले, खाई ले। बहुत धोखेबाज बाटेन। धोखेबाज ना हो, सारन सब दिन के चलाक है। ईंटा पाथर भर के दई देहे हैं, एक खी रसगुल्ला देहे हैं, गए हम बर्तन माजे। बहुत अच्छे मौके पहुँच गया, नहीं तो हमसे सारा बर्तनों मजा लेते, हमका रसगुल्लो ना देते। तू ही लायक है ये यार, तोहका पूरा बर्तन तोसी मजवाए होते न, तब सही रहतू तू। हमसी बताए गए, यहाँ जात ही पानी लेवे, आज हम बड़ी बाल्टी उठाऊ। हमके जाई ले है रसगुल्ला का, दो दिन खाबे। हाँ, दो दिन खाबे। तू तो यार बहुत बिगड़त बाटे। हाँ। हम जानत रहे का? तो लाई ले लीला, एक रसगुल्ला बहुत है। लाई ले, खाए के पानी पिया। दिमाग खराब कर दे बाटे। ए भैया, ए, लाओ, लाओ, लाओ। अरे, एका जिन खा यार। अरे यार, इतना देर से लखत ही। अरे, एका रहै दे, हम कहत ही। रुक जा, खा ली बात क्या है? अरे भैया, हम कहत ही जिन खा एका। हाँ, बतावा, का कहत है? अरे, कहत रहे, एका जिन खाए, एमा माछी मरी रही एक खी। बहावे ले जात रहे हमें का। पहले ना बता पाया? पहले बोलाउ देता, कहा था खा ली तो बात करा। इतनी देर से कहत रहा रसगुल्ला लाओ, हम उहे लखत रहे, जानते उहे लेके आवता। ना है, निकाल के धरा रहा, माछी मरा रहा, बहावे जात रहे। अब हम बहारब, बुहारब ना। बहार दे, खियाओ, अबे धरा है नीक। ना, अब ना बहारब, तू माछी मरा रसगुल्ला खवा दे, हम जाते हैं। सुनबे, तनी हथो चाट लेते। चटबे? मूड जिन खराब कर, हमका जाए दे अब। ए, रसगुल्ला के रसी लाग है। हम जानते ही। ना चटबे? नहीं। जा फिर। बतावा, सब जने के सांप सूंघा है, का कहती बर्तन, का कहती माजे बिना क्यों निचकई है ना। आ खाए खोए का कहती, तो लइ जाए, लइ जाए, टाटी भर भर खाई है। देख माजी सारे की जिंदगी बेकारी है, नरक है हमार। लावा दे माजी। अब चली जाओ ना, ये मारा पोछो तो हम मुँह ना भाई करिए भैया, बताओ देते ही। केथा बिना मरबे बताओ, का कपड़ा धोवत रहे बेताई। कपड़ा धोत रहू, सुबेरे उठ के 20-20 भगोना है, इतना माजे धोवे के है का वजी, तो का कपड़ो जरूरी है? कपड़ो जरूरन जौन पाइन पाइन धरे बाटे इतना। हाँ, 50 ही लुगरा तोहार है, ओकरे बाद बताबू हमार है। तो का हमार दूसर के आवत धोए का? ए लल्लू, ललुआ! का बा? इनका कह दिन हियाँ लेके चला जा तू अब हियाँ से। इनका लेके चला जा, दूसर बियाह करवइया का तू? मारब सारे, ये पहुँचा रहे जाए गिर जाए, हमहू सारे नहीं गए। इनका हियाँ लेके चला जा, हमका माजे दे बर्तन। चलती ना का, ऊपर बैठा के लिए जब का? ये जा, ये आइ के बर्तन मजावा, कहाँ जो गया, घूमत हा? घूमे कहाँ गया ही? एक मजावा पहले बर्तन। मजावत है। मजावत है। माजा, हम जात। हाँ, जा तू, जा। जा, कूलर चलाए ला, सोवा, सोफा सेट लगाई, जा। चली यहाँ। आए यहाँ तोरे दीदी हरे ना। कुछ गावा हो, कुछ गावा हो, तब तो माजा जाए। हमका गाना गावे ना आया बस। पनिया डाला। ऊपरा कहा था हे? हाँ। एपा कहे हम। तो बताए दे करे, एपे एक दाँय कहता पानी डालो, तो पानी डाले लगी तो। मनई जैठी पाए को लायक ना पाए का बात है। जब गाँव में लायक हवे ना, कहाँ से पाउब? का बा, दुआरा सब साफ कर दीसू? कहाँ करिस, फिर भाग गए। बे यार मनई। हाँ? का हो बे? हाँ? का बा? होली सारे नहीं के चली है पिचकारी खेले लेके। सारे गुब्बारा फुलावे वाला सारे नहीं के गाँव थी आए है, ऐसी पिचकारी खेलती है तू। चला होइए, साफ होइए, सब भगोला सगोला ऐसे सब टेंट के भगोला ऐसे होवे, करिए, करिए। ऐसे हल्का हल्का पानी मार के सब दे दे। 500 रुपया ज्यादा दे दीजिए, धोवाइए उनका। चला। ले चला।